तो चला हो छेदी काका, हमहू चलत हई वही बजरिया क ओरिया, चला तुहका लेहे चलब। चला वैसे बैंकवा तक छोड़ दियब, वहीं पैसा वैसा निखरवाए लिहा, अपन बजरिया मा से चाटो चाउमीन ये ले लिहा काकी के ताईं। हाँ, हाँ, सही कहत है बनवारी बेटवा, जा चला जा बनवारी के साथे, जल्दी होइ जाए गड़िया से। हाँ, चला छेदी काका, अरे यही के मारा तो अपाची मांग के लेके आ ही राम जी आवन वाली। हमें बजारे जाए के वैसे रहा, हमार मेहररुआ जाती बा, चला वैसे तुहूँ के बैठाए चलब, कौन हुआ तुमसे तेल वेल ना मांगब। अच्छा ठीक बा बनवारी बेटवा, तेल वेल ना डरवाए के परे तब तो ठीके बा। ए छेदी काका, अरे ई बनवरिया के चक्कर में ना परा काका, हाँ, नाहीं सार तुहका चूना लगाई दे। ई फिरिम थोरउ लइके जाए वाला मनई है। अरे फुरै कहत है बे सुखवा। और का काका, इतना दिन से राजू जानत ना है बनवरिया का, ई सार कस मनई बा। अरे जनते नाय केतना मतलबी मनई बा सारी, बिना पैसा लेहे सारी थोरा तुहका लई जाए। बनवारी वनवारी के चक्कर छोड़ा, अब चला हमरे साइकिलिया पे, हम तुहें पहुँचाई दियब काका, हाँ। अरे सारे सुखा, का बारे छेदी काका का नाम खुसुर फुसुर करत है? तोरी ऐसी का तैसी, सारे का बारे कान भरत है छेदी काका के भुसुर फुसुर कइ के? अरे हम कुछु ना कहत है हो बनवारी भैया, वह कहत रहन कि चला हम साइकिलिए से पहुँचाई दियब, कौन दिक्कत ही बा? हइया काटू, सुखा तो चुप्पे रहा। साइकिलिए से पहुँचाई दई है का जानी केतना जल्दी। एक दाँव लई जात लई जात हागी मूती मारे, आ दोबारा कहत है, चला साइकिलिए से पहुँचाई दे तुहका। अरे जब बनवारी बेटवा कहत बा कि गड़िया से पहुँचाई दे, तो गड़िया से केतना टाइम लागे, तो फटक नहीं पहुँच जाइए। जल्दी ले आइए चाटा चाउमीन जलेबी हमारी ताईं। हाँ काकी, अरे मारा मार के भगावा एका सारे सुखवा का, बहुत हरामी होइगा बाई सा। सुखवा हइया काटे ते अपन भलमनसी चाहत हो तो निकल निकल ले हमरे मुहारे पर से। नहीं तो हमार खपड़ी खनकिनी ना, अब तुमका हइया काटू यहीं गिरा गिरा, झोटवा ओटवा नोच डारब। साइकिल फाइकिल तोड़ तार के रख दिया भाई। अरे बूढ़ा चुप होइया, चुप होइया, का झूठा गुस्साती है बेचारे के ऊपरा। अरे वैसे हइया काटा ई गुस्साए वाला काम है करत हवा। जवन चीज ना करे के रहे तो बीच में पाए पाए करे लागे हइया काटा ई सुखवा। अरे सारे सुखा जात है अपने घरे साइकिल वाइकिल लइके आपन सारे, नाहित हमार बूढ़ा सारे इनके मूड़ खनकई बा सारे, नाहित वो पकड़ के सारे मार वार देइहैं दुई थप्पड़ा तो सारे वो हरी जाई बा। हाँ, अबहीं बुढ़िया म कम नाई ना, बुढ़िया म बहुत दम बा। अरे काकी माफ करा, हम जात हई अपने घरे, हमें छोड़ दिया। हाँ, निकल ले, निकल ले, कल ले अपने घरे। हाँ, तो हे बनवारी बेटा ले जा, ये ना होगा घुरे वक्त दादा का पास था, जल्दी ही गड़िया से जल्दी हो जाए। हाँ, तो चला, छेदी काका, चला। हाँ, चला बनवारी बेटा, चला। अब बूढ़ा ये सब तो मनी है ना, बिना चाट चाउमीन जलेबी खाए। चला, आज बूढ़ा के मनौती पूरी कई देई, और कौनो तो हमरे लगे चारौ नाई ना। हाँ, हाँ, चाट चाउमीन गरमा गरम एकदम पैक करवाए के लाया। हाँ, जलेबी एकदम कड़ी कड़ी गरमा गरम रहे के चाही। रे ठीक बा महारानी, गरमा गरम पैक करवा के लाउब। हाँ, तो चला छेदी काका, चला फिर जल्दी आ। चला छेदी काका, आ बैठा। हाँ, चला बेटा, चला। हाँ, आवा हो छेदी काका, आवा। यही दुकान में सबसे बढ़िया चाट, चाउमीन, बर्गर, सब कुछ आइटम यही मिलत, सबसे मस्त वाला। अच्छा छेदी काका, पैसा निखरवाया? हाँ, हाँ, दुलहिन, पैसवा तो निखरवाई लिहन, लेकिन तू काहे ई सब पूछती है पैसवा का? अरे यार छेदी काका, अब चटवा लाई जाबा काकी के ताईं तो हुआँ पैसा ना लागे का, फ्री में दे दे चटवा ई? हाँ, हाँ, तो चटवा भरे के तो पैसा हइये बा यार। अपन अखिया अबहीं चश्मा उश्मा बनवावे के बा, बहुत यही मारा पैसा निखरवा ले 5,000, 5,500 रुपया। अरे, 5,500 रुपया तो बहुत बा, इतने तो काम हो ही जाए। हाँ, चुलबुला बप्पा सही कहा था, 5,500 में तो बहुत गांठ लिया जाए। हाँ, चुलबुला माई बात देखा जा, इनका सारा को बुढ़ाऊ को नीक के चूना लगावे के बा। हाँ, तो बनवारी बेटवा पैक करवावा हो, दुई पत्ता चटवा कह दिया, पैक कह दिया, दुई पत्ता चाउमीन। हाँ, हाँ, ठीक बा छेदी काका, पैक तो करवाइन दिया, लेकिन लाओ पहले एक पत्ता खाए देखा जाए तो हमरे सब। हाँ, छेदी काका, अब इतना दूर आए है तो एक पत्ता चटवा तो खवा ही सकत है। अरे चुलबुला माई, तहूँ जस बात करत है, छेदी काका खुशी खुशी खवा देइहैं चाट अपने सबका की, एमा पूछे वाली कौन बात बा? हाँ तो ला भैया, एक एक पत्ता चटवा दिया तो हमरे सबका। हाँ, हाँ भैया, दिया था, दिया था, एकदम लाई जा, 2 मिनट में सटल्ला बनाई दिया था। अब भैया ज्यादा तीत ना किहा हमरे मा, मीठी चटनी डाल दिहा। और भैया हमरे में मीठी, खट्टी, नमकीन सब चटनी डाल दिहा। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हाँ, चुलबुला माई, खाई के देखता हूँ, मस्त बा चटवा। देखी तो, आहा, बहुत मस्त चाट बा पूरा चुलबुला बप्पा। आहा। अरे छेदी काका, तू खाबा हो चटवा? अरे नाही भैया, हम ना खाब अब चाट। जल्दी जल्दी ये तोहरे सब खाओ और पैक करवाई लिया हमरे बूढ़ा के ताईं दुई पत्ता चटवा, दुई पत्ता चाउमीनिया, और चला जल्दी यार, देर ना करा। हाँ, हाँ, रहि जा छेदी काका, काहे इतना उतलियान हा? साइकिल से थोड़ा जाए के बा, अपाची से बैठ के बा फुर्र दने पहुँच जावा जाए, 5 मिनट में, कौन दिक्कत ही बा? आ जा, पहिले चटवा तो खाई। अरे वाह भैया, बहुत मस्त चाट बनावत है हो, गजब के माने परे। अरे चुलबुला बप्पा, और एक पत्ता लावा, चटवा और खावा जाए, बहुत मस्त बा चटवा। हाँ ला भैया, एक पत्ता और दिया था हो। अच्छा ठीक बा भैया, दिया था। नामू, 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 नामू। आहा, बहुत मस्त चाट बा, मजा आ जात बा खाए में। अरे हमारी भैया भाई, देखत है इन्हन तो जैसे हा दुइनो परानियवा खात है चटवा। अब हाँ, पैसवा हमइन का दिए के परे, अब इन्हन तो हमार भट्ठा बैठाए दई है। नम, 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 नम। नम, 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 नम। अरे चुलबुला बप्पा, और एक पत्ता लाओ, और एक पत्ता। बहुत मस्त चाट बा, मजा आ जात बा खाए में। अला भैया हो चाट वाले, एक एक पत्ता और दे तो। अरे बनवारी बेटवा चला यार, केतना चाट खा जाता है तोरे सब। और पैसवा के दे का यार, इतना पैसा ना अपराध भाई बा हमरे लगे कि तोरे सबका चली 10-10 पत्ता चाट खवाई। अरे छेदी काका, 5000 रुपया निकाले ना है, उतना तो आराम से हो जाए। का कुल थोड़ा खर्चा हो जाए चटवा खाए में? अरे यार दुलहिन, और कौनो काम किता हम पैसवा निखारे ही, तुमका चाट खवावे के ताई ना निखारे हई। अरे यार छेदी काका, तू तो यस बात करता है जैसे तोहार कुल धना हमरे सब कुल रुपया तोहार चटवा ही खाई लिया था। ए, तू तो वह बात कह दिया छेदी काका। चुलबुला के माई तोहार पतोह हुए तो वका तो चाट चाउमीन तो खवाइन का चाहे तू है। अच्छा छेदी काका, एक पत्ता और खा जाए बस, अब ना खा जाए ओकरे बाद। अच्छा ठीक बा, खा एक एक पत्ता और चला जल्दी हियाँ से, हाँ। अला भैया, के पत्ता और दिया तो। ठीक बा भाई, दिया ताई। नम, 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 नम। नम, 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 नम। आह, मजा आ गया चुलबुला बप्पा। हाँ भैया, दो पत्ता चटवा पैक करे और दो पत्ता चाउमीनिया। हाँ भैया, पैक कर थई रह जा। और कै रुपया भया भैया कुल? भैया तोहार होइगा 10, 10, 20, 20 पत्ता चाट और दो ठी पैक करे के बा। 20 दुई 22 पत्ता और दो पत्ता चाउमीन है। 22 दो 24, 24 दूना 48, 480 और 10, 10, 20, 20 रुपया चाउमीन में और 30 में होना, 500 रुपया हो गया भैया, 500 कुल। का 500 रुपया? अरे राजू, 500 रुपया के चाट दे दिया तू, बेईमानी करता है इसे खुलेआम। अरे आ बुढ़ऊ, बेईमानी नाहीं करत हई। 10 पत्ता ये खाइन चटवा, 10 पत्ता उनके मेहरारू खाइन, दो पत्ता पैक करवाया है चाट, दो पत्ता चाउमीन, जोड़ लिया तू टोटल, अब 500 रुपया बैठत गया। बतावत है बुढ़ऊ, लूटत हई। का 10-10 पत्ता खा लीन इनके सब चटवा? ए छेदी काका, बेईमानी नाहीं करत बा हो, सही जोड़े बा। दिया 500 रुपया। का बनवारी बेटवा, तू तो यार भट्ठा बैठाए दिया हमार, 500 रुपया के चाट खाए गए दोनों परानी। अरे छेदी काका, कौनो बात ना, पैसा का, पैसा तो जान लिया, हाथे के माई लिया, आवा जा करे। अच्छा दिया छेदी काका पैसा 500 रुपया का चटवा वाले का। चला अब जलेबियो तो खरीदे के बा काकी के ताईं। चला काका, एक ठी बहुत बढ़िया जलेबी दुकान जानी थी, बढ़िया गरम गरम एकदम कड़ी कड़ी जलेबी छाना थे, बहुत मस्त। अब सस्ते भाव में देवाई दियब। अरे नाही बनवारी बेटवा, हमें तोहरे सबके साथे जलेबी खरीदे नाही जाए के बा। ये चाट खरीदवाई के चक्कर में 500 के चाट खाए गए दोनों जने। और जलेबी तो कितना महंगी बा, सारे 150 रुपया किलो, हुआ तो पता न चले 1000 रुपया कब तोहरे सब गटक जाबा। हाँ? आए दे बनवारी बेटवा, जलेबी फलेबी न लाई जाब। अपने बूढ़ा के मार खाई लिए बेलना के, लेकिन हम जलेबी न लाई जाब। तोहरे सबके साथे जलेबी खरीदे न जाब भाई। अरे छेदी काका, काकी कहे है स्पेशल की जलेबी लाया है गरम गरम, न लाई जाबा तो बहुत मारी है तुम्हें। अरे हम बूढ़ा के बेलना के मार खाई लिए भगवान, लेकिन तोहरे सबका जलेबी खरीदवावे जाब तो अब्बे तोहरे सब गटक लेबा, हमार एक्को रुपया ना छोड़बा। अरे छेदी काका, ई का कहत ह? जब कहत ह कि बड़ा बापा सस्ते में चला जलेबिया खरीदवाए दी है, तो चलते ना। ए सस्ते ना फस्ते, इतना सस्ता करवाउबा, तो से ज्यादा तो तोहरे सब खाइन लेबा हुआ। हाँ? अरे चुलबुला के माई, लागत बा प्लान ना सक्सेस हो पाए रे जलेबी खाए के। हाँ, चुलबुला के बप्पा, हमहू के लागत बा बुढ़वा हैया काटा अलर्ट होइगा। चला अब चला, जलेबी फलेबी ना लिए कुछ। अरे बुढ़ऊ, कहाँ निकला है पतली गली से? पहले रुपयवा दे के जा, चाहे तो बाद में करत जाया। दिया थई भैया, दिया थई तोहार पैसवा, बिना पैसवा देहे ना जाब भैया। अरे बुढ़ऊ, उहियाँ केहू भरोसा ना आई ना, के कहाँ चला जाए सार। कलयुग चलत बा, कलयुग। अच्छा दिया छेदी काका पैसवा ओका चटवा के, चला फिर। अच्छा।